का भा, केस रोवत हो, कौन परेशानिया है? अरे का बताई हो, हमार मनसेधू हमके घरे से निकाल देन बाटे। अब तू ही बतावा, हम कहाँ जाई? और ये सारे की का देखा, ये तो सारे ही मुहारक सोवत बा। एक काम करा, उठाए ले का। हाँ, उठाए ले चला। हाँ, ये जितना अपने बाबू को मारे ना, ओकर दुई गुना इनका मारा। हाँ, सही कहा था। आवत जा। हाँ, आई गे, आई गे। बताओ, काव देबू दा? अरे रुका, बतावत हई। चुम्मा देब और काव देब? अच्छा, तब शुभ काम में देरी काहे, जल्दी दे। हाँ भाई, ये तो सही कहा था। हमका लागत छड़ियावा रहा, बाबू चाप मारी रहा। जम के खियाई घास पात हम टोकरी में, जम के खियाई घास पात हम टोकरी में, जाई बाजारे दाम पाई अपने बोकरी के, जाई बाजारे दाम पाई अपने बोकरी के। आमापुर बजरिया में लागल बाजार बा, टाइम से जाई उहाँ गहकी हजार बा। पियब अंग्रेजी नशा चढ़े हमरे खोपड़ी में, पियब अंग्रेजी नशा चढ़े हमरे खोपड़ी में, जाई बाजारे दाम पाई अपने बोकरी के, जाई बाजारे दाम पाई अपने बोकरी के। कौआ उड़, कौआ उड़, भुर्री उड़, भुर्री उड़, मोर उड़, मोर उड़, चिराग उड़, चिराग उड़, मेहरारू उड़। ए भे, मेहरारू कहाँ उड़त जौन उड़ाए है? चल तू मार खायब। हाँ, मार खा, मेहरारू ना उड़ती ना। कहाँ मेहरारू उड़त है? ए, कहते ना मेहरारू उड़न बाज होथिन। आय? हाँ। भैया, छेड़िया जी। हे भैया, हवा देख, एक आदमी आवत है। हाँ। और बकरी लेहे बाटे। हम तो कहते चल ठग ले ये का। हाँ, चला। नाही, ऐसे आवत बा। हाँ। आवे दे, यहीं रुकाई के। हाँ, यहीं रुका ले हो जाए। हाँ। चला। चला, चला। यहीं रुका रहा, यहीं रुका रहा, यहीं रुका रहा। आवा, आवा। पूरी जिंदगी भे कुछ जानी करी। ए, ए, रुका, रुका। हाँ भैया। छेड़ी बेचत है का? हाँ भैया, एके बेचैन खातिर लग जात ही। कितने के देबा? हाँ? भैया, ज्यादा ना, सिर्फ 5000 रुपये दे लग जा। 5000? हाँ। यार, इधर लावा। ई टेडान पोलियान बा, एकर तू 5000 लेबा? 5000 लाख नान भाई, हम तो कहते अगर 500 रुपये लेके होए, अबहीं नहीं दे, दे दे। 500 रुपये? नाही भैया, 500 रुपये में ना पड़ पाए, 500 रुपये बहुत कम दाम है। काउ कहे, न देबे? अरे बाप रे, इन्हन तो बहुत बड़ा ठगहार लागत हन। अब हे अगर न देबे तो पता लाग मरबो करें और हमार बोकरियो ले लें, धनो जाए धर्मो जाए। का सोचता हो? पड़त ना का तोहार? हे देखा भाई, तू सब हमका बहुत बड़ा ठग्गू लागत है, हमका तोरे सबके ऊपर विश्वास नाई है। अगर यही रेटवा दूसर केहू बताई देत ना, हम आपन बोकरियो तोहका सबके दई देब। अच्छा। हाँ। हे भाई, हे, चला जौन दादा मड़हिया में बैठे रहत हन ना, उन्हन से चला पुछवाए दे। हाँ, हाँ, सही कहते। अब चला पुछवाए दे बाबू, चला बाटिन। चला। चला। हे दादा, हे दादा, बाहर में निकलते। हाँ बचैया, का भा, बोला। हियाँ आवा। बोला। हे भैयऊ, इधर ये सुना। अच्छा भैयऊ, ई हमार बोकरिया कितने लाया है? सही सही उचित रेट बताया। बेचत है का? हाँ, हाँ, इन्हीं सब खरीदही। अच्छा। देखा भाई, ना हम तोहका जानत ही, ना इनका से जानत ही, और तोहरे छेड़ी के दाम जितना है ना, पूरा एकदम साफ साफ बताउब। तोहरे छेड़ी के दाम ज्यादा से ज्यादा 250 रुपया है, इससे ज्यादा ना मिल सकत है का। अरे सरवा, ई तो हम अपनन बतिया में फंस गए, अब तो देख पड़बई करे। का सोचत है? हे देखा भाई, बात बात हो, ठीक है, हमार तोहार बात हो चुकी है, हना ला पैसे तोहार, आ सौदा हमार, जा तू पैसे लेके जा। अरे बाबू, बड़ा खतरनाक दाम बताया। अरे ससुर, बाप के करा है? अरे हमार सब है के। तब एक काम करा, जा जल्दी से एक खूंटम बान्हा। हाँ ठीक है। जा, जा, जा। अब अच्छा, अब अच्छा। कहो, कैसे तू रोवत है? और तू तो बोकरिये बेचे गए रहा, बिचान कि नाई? अरे काव बिचान, हमका वही रास्तों में ठगहार मिल गयन और हमका ठग लेहन। बोकरिये के सिर्फ 250 रुपये दाम मिले बस। अच्छा, तोहका ठगले हैं? हाँ। त एमे रोवे वाली कौन बात है? जब तोहका ओसे ठगे हैं, तू ठगला उनका से, तू कौनो ठगहारे से कम हा का? अच्छा, लेकिन कैसे? आवा चला अंदरवा, हम बतावत ही कैसे ठगा गया है। चलो। उठा। आवा। जैसे जैसे कहे ही ना, वैसे वैसे करे, और सतर्क रहे। हाँ, ठीक बा। जा। ठीक है। इन्हन बाटेन तउ यहीं। एक काम करी, अब चली जल्दी से नखड़ा बनाइ ली। हाँ। अरे, ये तो मेरे रोवत है, चल देखी पूछी का हुआ। हे, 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 चल। हे, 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 रुको, रुको। का भा, केस रोवत है, कौन परेशानी है? अरे, का बताई हो, हमार मनसेधू हमके घरे से निकाल देन बाटे। अब तू ही बतावा, हम कहाँ जाई? अरे, तू काहे टेंशन लेत हो? तू चला हमरे घरे, हमार मेहरारू बन के रहा ना। हट सारे, एन हमार मेहरारू बनी। हट सारे, निकते बे नाटा है, हमार मेहरारू बन। हट सारे, निकता हो भाई नाटा है, ई हमार मेहरारू बने, देख हमरे साइज हाँ, तू बहुत बड़ा है कि सारे बियाह करबा, बियाह करबा। अरे, अरे सारे, हमार मेहरारू भाई, हमार मेहरारू भाई। ए, रुक जा, रुक जा, तू सब झगड़ा जिन करा। हम बताओ तो हम केकर मेहरारू बनब? हमार बनबू मेहरारू ना? हट, हमार बनू। नाही, नाही, एक काम करत जा, चला के उस पुछाई दे हम केकर मेहरारू बनइ लाए बाटी। उ तीनों जनन से जेका बताई दे, हम ओके मेहरारू बन जाब। हाँ, तू सही कहत हऊ। चला, हम तोहका अपने बाबू के लगे लिया चलत ही, उन्हें बताई तू केकर मेहरारू बनबू। ठीक है, चला। हाँ, चला, चला, हम तोहका लिया चलत ही। हे, चल, हट। ए बाबू, बाबू हो। हाँ, का बा रे? अरे सरवा, ई बुढ़वा एधन के बाप है? अच्छा, एकरे मतलब ये सब मिलके हमका ठगेन है? रह जात बताई थे इनका सबकी। बाबू, ए, बाबू। पहिले हमें बोले दे, हम छोट है। बाबू हो, हाँ। ई मेहरारुआ हमार गो पर गो पाए है, हाँ। और ई हमें चाहता है और हमें का? अच्छा। और ये दोनों जने चाहे ना देते हैं, कहते हैं तू अबे नाटा है। नहीं, नहीं बाबू, ई ससुरो झूठ बोलता है। ई हमें चाहत है, हम एका चाहती। और देखा बाबू, हमार एकर साइज मिलत है। अबे यहाँ भुर्री भरे के इनका त ई लील ले, उगुलबे न करे। मान ला बाबू, ये भुर्री भरे के, हाँ, इनका लील ले ही न उगुलिहे, हम तो बड़ा ही, हमार मेहरारू बन सकत हिन। भाग सारे नहीं के, तोरे से एक शर्म नाहीं आवत है? बाप जियत में चला हम मेहरारू लइ आवे, एका नाहीं सोचत हत गया, महतारी नाहीं है, एक महतारी आई जाए। और एक बात हमार कान खोल के सुनत जाया, आज बाद एक आपन माई मानत जाया, मेहरारू नाहीं, काहे से कि हमरे तार का है, तोहरे से एक नाहीं। ठीक है बाबू। एक काम करत जा, आज ठगहारी ना दूसरे गाँव करत जाया, यहाँ गाँव नाहीं। ठीक है बाबू। एक काम करत जा, जा, जा जल्दी से। जाते बाबू। हाँ, जा। माई जात है। जाते माई। ए, आवा। बैठ जा। आगे चला, आगे चला। सुना, सब रतिया में सुहाग रात मनावत है ना, हम दिने में सुहाग रतिया मनाओ। अरे, इतना जल्दी का हुआ है? अब आई है तो लाओ तो और कुछ सेवा पानी कइ दे। भाग पागल, अबे तू नई नवेली हो, हमार सेवा पानी करबो? अरे, नई नवेली है का हो? अही तोहर मेहर गई। हाँ, सही कहत हूँ। एक काम करा, हमार मुड़वा ठोका। हाँ, हाँ, लेट जा, तब ठोकत है। हाँ। और तेज, और तेज दबावा, और तेज। बड़ा मजा आवत है। अब तू आई गई हो, जान ला, हमरे घरे के लक्ष्मी आई गई। लागत है बुढ़ो सोई गए, अब काम बन गए। हाँ, रात बुढ़ऊ तोहका बताई थे। तोहार ठगैती सब तोहरे गाड़ी में डाल दिए। हे बुढ़वा हे, हे, सुनात नाहीं है तोहका, हाँ? उठ पहले उठ। अरे भैया, ए तू हमका काहे बांधा यार, छोड़ा यार। पहले तो ई बताओ हमार बोकड़ी कहाँ बा? नाहीं, पहले हमका तू छोड़ा। ना बतउबे? हाँ। हमार बोकड़ी केहाँ बा, बताओ। ए भैया। बताओ, बताओ। हमका छोड़ा यार तू पहले। नाही छोड़ब ना, पहले हमार बोकड़ी केहाँ बा, एके बताओ। नहीं, नहीं, पहले तू हमका छोड़ा। ना बतउबे, हाँ? ना बतउबे? ए। ना बतउबे? बताओ बोकड़ी केहाँ बा हमार? ए भैया, अब रहा तू हमका मारे के। वाह हुई, देवलिया के पीछे तोहार बोकड़िया बान्ही है। हाँ, जा लइ लिया। ठीक है। अब हमका रहा मारे के है भैया। ए भैया, ए। बस, आ गया आईती में। ससुरऊ नहीं के, हमका ठगई चला रहन। आखिर पेलाई गेन, बन गे मुँह। राम, राम। का बताई यार, आज दूसरे गाँव में गए ठगे, तबो एको आदमी नाहीं ठग पाए। ऐसे ठीक अपने गाँव में रहन है। अरे बाबू, ई का बाबू? कुछ ना बेटवा, पहले खोला तब बतावत ही। ई बाबू के कहे सर? अरे तहार नइकी माई। नइकी माई? हाँ, अरे जौन सड़िया पहिन के आए रही ना, वो मेहरारू ना आए रही ना। तब? सरवा मनसेधू रहा, जौन एक अपने से ठगे रहे हैं, छेड़ियावा सार। छेड़ियावा रहा ना? हाँ। कतो मारस नाहीं? बांध के सरवा बहुत मारे है और अपन छेड़ियो लइके चला गवा। का? अपन छेड़ियो लइके चला गवा? हाँ। तू टेंशन जिन ले बाबू, अब तुमका शाम को हम पक्का उठाउब और इतना मार मारब उनका, इतना मार मारब ना, वो जिंदगी भर ना भुलइहीं। एक काम करा तू, आराम करा, हम सब दवाई लेके आवत हैं। ठीक है बेटवा, हाँ। जल्दी से आया। लेटा बाबू। लेटा, आराम करा, और हम सब जल्दी से दवाई लेके आवत हैं। भैया चला। हाँ, चला। ठीक है। बचे खातिर कुछ न कुछ करइन के पड़े। हाँ। अरे राम हो, जान बची। एधन भगवती गाड़ी में पता नहीं कौन रहेन, हमका कजनी कहाँ लइ जात रहेन है। अरे राम, चढ़े तो चढ़ गए, अब उतरी कैसे? हे भाई, हे भाई, रुका ते। ई तो सरवा बहुत हलुक लागत है। उतारा, हम अकेले कन्हो पे लाद के ले चली। हाँ रे ननकऊ, तैं सही कहत है, हमहू के हलुक लागत है, रह जी उतारी तब तैं लादे। हाँ, हाँ, उतार के लाद दे। का रे टिंकू, ई सरवा खटियो पर से कहाँ गायब होइ गए रे? हाँ भैया, तू सही कहत है, हमका लागत कतौ खटियो पर से कूद के भाग त नाई गया। हाँ, हाँ, हमहू के लागत है भाग गवा। एक काम करा, खटियो टियो छोड़ा, और चलियो का हेरा जाए, तू इधर जा, हम इधर जाई, ननकउआ तैं इधर जा। नहीं भैया, हम अकेले न जाब, हमार डर के मारी गांड फाटत है, हम जाब तो तोहरे साथे जाब। अच्छा चल, तैं हमरे साथ चले, चलो भैया। हाँ, हाँ, जा, जा, और अगर मिले तो ना चिल्लात जा, ठीक है? ठीक है। हाँ, जा। सरवा कहाँ चला गवा? मेहरारू, उहो इतना रति पेड़ो बैठ का करता है? हमें तो लागत है छेड़ियावा के मेहरारुआ है का? कहूँ हम सबे छेड़ियावा समझ के ओकरे मेहरारू ना उठा ले है। हाँ, कहाँ से जब एका हम सब ऐसे लग जात रहे हैं, हमें जनात है ठइये पकड़ लटक के बैठ गई है। होई न होई, ई छेड़ियावा के मेहरारू है। रह जे ननकउआ और टिंकुआ के बोलावत है। हे टिंकुआ! हे! चुप रहा, चुप रहा। तोसे एक ही बात कही? हाँ, कहा, कहा, दुई बात कहा। तू हमका बहुत नीक लागत है। अच्छा, सही में? हाँ, चिल्ला जिन, तोका एक चीज देबै। अच्छा, तू चीज देथू? हाँ, हाँ, ऊपर आवा। हाँ? हाँ, आवत है। कौनी चढ़ी? इधरिए से, इधरिए से। चल, आवत ही। हाँ, आइ गे, आइ गे। बताओ, काउ देबू दा? अरे रुका, बतावत ही। चुम्मा देब और काउ देब? अच्छा, तब शुभ काम में देरी काहे, जल्दी दे। हाँ ले। रुक जा, ऐस नाय मजा आवत है। हाँ, तब कैसे मजा आए? आपन जिभिया हमरे मुँह में डावा। अच्छा ला, हाँ। ले भगवती गाड़ू ले, और चुम्मा लेबा? तू हमका हमरे घरे से हमार खटिया सहित उठा ले आया। अब ही मारा गुंगाऊ, हम जाते अपने घरे। का भाई जी, का भा? के जिभिया काटत है? अच्छा, उ छेड़ियावा? अच्छा, तू चुम्मा ला, चुम्मा ला, तब बताई, चुप रहा। चला घरे उनके, तब बताई हम। हे सुनता हो, उठा, उठा। का बा? जानते हैं, हम बहरवा लेटी रहे, दो चार मिला आएन, हमारे खटियो सहित हमको उठाए ले गए हैं। अच्छा? हाँ, कैसे कैसे जान बचाए के हम आए हैं। हाँ, एकर मतलब उन्हन ठगहरवन रहेन, हाँ, जवन हमका ठगे रहेन, हाँ, उन्हन आए रहेन हमका लइ जाए, लेकिन बहरवा तू सोए रहू हा, हमका जान के तोहका उठाए लइ गएन, हाँ। अच्छा? हाँ, काहे से कि ओकरे बाबू को ना हम बहुत मारे रहे हा, और जवन समनवा लइके आए रहे हा, उन्हन खियाँ से लइके आए रहे हा। हाँ। हाँ, एक काम करा, अब तू जाए अंदर सोवा और ध्यान दहू, उन्हन बहुत खतरनाक हन, कुछ न कुछ करे जरूर रही, उन्हन शांति से बैठी वाला नाई हन। ठीक बा, जात ही। हाँ, और सुना, कच्ची नींद सोऊ, और अगर कौनो दिक्कत होत ना, हमका उठाऊ। ठीक है। हाँ, जा। आराम से, आराम से। ओकर घर ही लागत है, काहे से छेड़ बकरी खूब जियाए बा, और छेड़ बकरी जाके कच्चे घर में बांधा जाथिन। अहिम चला ना, सैन काटा जाए, सैन। जौन कुछ सामान मिले ना, चुराए के भाग चले हुआ। हाँ। हे भाई जी, हे भाई जी, कुछ लाओ ना, यहाँ केथा से काटबा? अरे सारे डंडी उंडी हे ले, आज गोदी से काम चला जा, गोदी से। चलो ठीक है। हाँ। हाँ, कच्चे घर में काव खटर पटर होत है, जाई उनसे बताई तो। हे सुनता हो, उठा, उठा। का बा? अपने कच्चे घर में कुछ खटर पटर होत है, आओ चलो देखी तो। अच्छा? हाँ, जल्दी चला। चल। आवा। बैठा। सुना, सुना, लागत बा केहू सेन काट के चोरी करे आई बा। हाँ रे पगली, तै सही कहत है, सेनिया त कटत बाटे, हमहू के सुनात है। त काव लखत है, एक काम करा, अरिया कहाँ रखे, अरिया? अरिया? हाँ। अरिया त ही रखे रहे, यह बाटे। ले आवा, ले आवा। लेकिन अरिया तै का करबी? अरे हमका ता, देखा तू जा उधर बैठ के, सेन काट के जैसे मूड़ी अंदर हिलावे ना, उनकर मूड़ी कस के पकड़ लेहा, हम उनकर नुकरा रेत देबै, तब उनका धई के अंदर खींच लेहा ना। ठीक है। जा यहीं बैठा। बोला जिन, नहीं तोहार कनवो काट लेबे। बोला जिन, अगर एको शब्द निकला ना, इनकर गटई धइके रेत देबै। ठीक है, ठीक है। अबे कई जने हाँ? अबे, जय बजा। उ तो भाग गवा। हाँ, भाग गवा त का करी? एक काम करा, अब इनका सबका का रखे हू, इनहू सबका मार खेदा। ए, का लगा था, फिर मार खेदा ना। हाँ, हाँ। का हो, तू सब हियाँ नेता बन बन बैठा के? भाग। ससुर नहीं के। अरे, चोरी करे। चोरी करे। अब का लखा था, चला घरे। घोड़ा बेच के सोवत रहा थे, तोका उठावे के पड़ा था जाए के। अरे, इन्हन सारेन ठगहवा हन। कौन? अरे, जवन हमका ठगे रहेन, तोहका बतायत रहे हैं, इन्हन सारेन बहुत खतरनाक हन। आखिर अपने घरे में चोरी करे आइन गे। अच्छा, तब तो अच्छा करे ना। हाँ, और का? चला घरे चला। चला। अरे, ई तो सुबेर होइ गया। एक काम करी, आज रतिया क जौने क हम सब हलाल कहे रहे हैं, जाई उन्हन के देखी का हाल चाल बा, का प्लानिंग करते हैं। काहे से कि उन्हन सारन बहुत आइबी ठगा रहे हैं, उन्हन चुपचाप बैठी ही ने। हाँ, अरे सुनता हूँ हो, अरे सुनात है कि नाहीं तोहका? हाँ, का भा? हियाँ आ बताऊ। आवत ही। आवा जल्दी। का भा तू सुबरहिन सुबरहिन चोकरई लागे, सोवउ नाहीं देते। हमार जा नीलहका शर्टवा ले आवता। का करबा नीलहका शर्टवा? अरे आज रतिया क जौने क अपने सब हलाल कहे रहे हैं, जात ही उन्हन का हाल चाल ले, जाई देखी उन्हन का प्लानिंग करते हैं, काहे से कि उन्हन सारन बहुत ऐबी ठगा रहे हैं, उन्हन सारन चुपचाप बैठी ही ने। हाँ, तो नीलहका शर्टवा से का होए तो हुआ? अरे हम बैद बन के जाबे ने। अच्छा, बैद वाला सामानवा तो ना बा अपने खिए। अरे तू टेंशन जिन ला, हमरे पास एक दोस्त है, ओकरे पास पूरा सामान बाटइ। आला ओला चाही ना? हाँ, उ डॉक्टर है। अच्छा, ठीक है। हाँ। शर्टवा ले आई बस। हाँ, हाँ, शर्टवा लेके आवा। ला शर्टवा पहिन ला। और हला ला हमार ढक्कनवा लगाई ला। काहे से कि डॉक्टर वॉक्टर ना चश्मा बहुत लगावत हैं। अरे हाँ रे पगली, तोहरे पास तो दिमाग बहुत है। हाँ, है तो, लेकिन चलाइत नाहीं जल्दी। हाँ, और का चलाबू जिन के है, काहे से कि अबे हमार खर्च होइ दे, तोर बचा रहत ना, तै चलाए खूब। अच्छा, ठीक है। हाँ, अब जात ही हम। हाँ, जा। अरे डॉक्टर साहेब अइले गली में, ले ला ए भैया दवाइया, सुई लगाइब चाप के दबाइब, दूर हो जाई बेमारिया, सुई लगाइब चाप के दबाइब, दूर हो जाई बेमारिया। काऊ? कतौ कुछ गड़बड़ त नाहीं सोचत है? अच्छा, नकिये कट गई बे। केकर? अच्छा, तोरे भइवा के? कहाँ बाटे उ? अच्छा, वह बाटे? आवा, चला त। अरे यार, ई तो पूरा कट गई बाटे। कैसे कटी भइया? अरे, एका जिन पूछा कैसे कटी है। हमार ऑयल पंप जाम, पहले का चालू करा। अच्छा, अच्छा, ससिया लेवे में कठिनाई होता ना? हाँ, हाँ, एक काम करा, जा पानी लेके आओ जल्दी से। हाँ, जा जल्दी। खून पहले धोआ, इधर करा। अरे राम हो, अरे डॉक्टर आराम से। चुप, अबे दुइ थपड़ा लगाउब, तोर नाक कटी है, जोड़त ही जोड़े दे। बहुत तेज पिराता है। हाँ, हाँ, अब शांत रहो। बस, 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 होइ गया। भैये, एक काम करत जा, एस जानते हैं सही होए ना, चला जा, जा प्रतापगढ़, एडमिट हो जा प्रतापगढ़ हॉस्पिटल में, एकर इलाज करावा, नाहीं त कैंसर हो जाए। का डॉक्टर साहब, कैंसर हो जाए? हाँ, हाँ। ए भैया, जल्दी चला प्रतापगढ़ अस्पताल में, हमें से भर्ती करा, नाहीं कैंसर हो जाए। हाँ। हाँ, खुश रहा, खुश रहा, जा। हाँ, पैसे? हाँ। ए, जा राजू, पैसे कौड़ी अपने पास। भैया, जल्दी चला। हाँ, हाँ, जा। जा, खुश रहा। हाँ, काम बन गया। एक काम करी, अब जाई मौका के फायदा उठाई। का हो दादा, का हाल बा? अरे भैया तू, अरे राम हो, अरे राम हो, हाल पूछत हा भैया, हाल हमार बहुत बुरा हाल है, लेकिन तू अब फिर का करी आई है? अरे दादा, कुछ करे ना आई ही, आई ही जौन बचा कुचा माल है उहे ले जाई। अब जल्दी से बताई कहाँ रखे बाटे, ना है फिर चापब। ए बेटवा, अब रहे तू हमका चापे के, ना हम तो बुढ़ाई जाए, थामिन न पाउब, निपुर जाबई। एक काम करा, वही अटैची रखे बाटे, जितना हमार जिंदगी भर कमाई है, सब वही में रखा बाटे। जा जल्दी से ले ले। अच्छा। हाँ। लेकिन दादा, एक बात बतावा। हाँ। अब तू का करबा रह के? एक काम करे, अब तू चला जा ऊपर, ऊपर का नजारा देख ला। अब तो तू बुढ़ा चुका है। हाँ बेटवा, लेकिन रहे तू हमका मारे के। नहीं। ए बेटवा, ए रहे हमको मार के। ए भैया, ए। हाँ, अब तो बुढ़ऊ निपुर गया न। एक काम करी, जाए जल्दी से पूरा खजाना ले ले जितना बा। मिल गया, लग जाए जल्दी। हाँ, हाँ, बाबू, ए बाबू, बाबू, ए, बाबू। ए बाबू। बाबू, ए बाबू। भैया, हमका ला बाबू मर गए। ए बाबू। हाँ भैया, तू सही कहा था, हमका लागत छड़ियावा रहा, बाबू के चाप मारी रहा।